तोरे मुँहे लगल बेकार हो, हम जाती घरे दुआरे। घरे दुआरे जाता तू? आ? घरे दुआरे जाता तू? अब फुकौना नहीं दे। अरे मोर माई, मारी फुकौना, मारी। अब्बा मारब, अब्बा मारब तोके, अब्बा मारब। अउतन गप्प से त लप से उपारी, दू चार दसटिया तनी बेर उपार दे, अउ दू चार दसटिया सबेरे, दू तीन दिन तक उपारा में अकेला लगी, दू जने केतना उपारब? हैं? अगोरत अगोरत आँख पथराई जाए चाहला। अउतन त चालू होत पानी, पानी भर के, अब पानी भर के उपारत, गपर, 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 गपर उपारत, अउ लप से संडा लग जात। सबसे पहिले जौन संडा लगे रहे, भगवान पहिले बरसेलन, पहिले बरसेन तबे रोपाई चालू कर दे। लेकिन का करे, सुनिहैं ये न सुनाई, न हमरे आदमी के सुनाई, न हमरे देवर के सुनाई, न हमरे ननद के सुनाई, न हमरे सास ससुर के सुनाई, न हमरे देवरान जेठान, केहू के कान में कुछ नहीं, चू न बासी। तो इतना घाम आँच लगत बा, कहा के नहीं। यह बा कि यहाँ नीब बाटे, छाँय बा, जब चाहा तब उपारा बिया, कौनो दिक्कत ना है। सबेरे उपारे लाए ना रहत, तीसरे पहर उपारे लाए रहाला। हैं? इतना महंग कई जाली लिया के लगवा दिहे रहे, देखा। माटी में गाड़े हैं, सड़ जाई तब निकलिहैं। एकदम नाश करे बायन की। अब तक कहिहैं कि पानी चालू होई या जना कि भरब बिया, कब उपारब हम। ताकत ताकत जैसे अँखिया हमार पथराए जला, यह जियरा कहला कवन कवन हम गारी दे देई, काव हम कह देई कि हमरे घरवा का मनइया सुन ले। आँय? ई बेला होइ गल, बतावा जी, देखत कई सिवानी में दुपहरिया में का बैठल फलनवा बो। हैं? एक देवर बा त ओकर जैसे लगला कौनो चीज के ओकरे बुद्धिये ना है। एकदम ओकर मतिया एकदम भरभष्ट है फुकौना के। ओके हम का कही, का न कही। आलू त भरले होता पानी, आ लप से चरिटिया उपरले होता, संगे संगे सब सैराल होत। हैं? ढेर बड़ा होइ जाला, कड़ा होइ जाला त ई का हो? ई का हो? त यहाँ बैठ के का करत ही, बताओ। अच्छा। हम? हाँ। मरत है। जब तोके मरही के रहा, तब फांसी लगले होती, जहर माउर खइले होती, कत्तो तालाब में कूदल होती। इतना बड़ा गड्ढा में पानी सूखल बा, एमन कैसे मरबी? अरे तुहाँ फुकले बिया उपारे के कहे मशीनिया चालू करवाए के बा, त पनिया जाई त नरम होई खेतवा, बिया उपारल जाई। के बिया उपारी? तू हम। पागल है का तैं? पगलाई लई? ए हरिया आवा तब। चुप। हमसे उल्टी सीधी बात मत करे समय। काहे? ओ सही के। हम मरू जाइत ना, तबो हमार बन जात। केकर बन जात? हमार। कौन चीज बनत? खाना? जहर बन जात। देख, खाना में कोनो चीज बनाए त अच्छा आइटम बनाए। पी के आ गेला फुकौनू कोढ़िया निस्कटऊ, पी के आ गल है तू। पी ले है ना, मूत पिए ले है ना। अरे हम पियले ना आई रहे। हाँ। पागली, हम त हाथ भी ना लगाइला। नहीं, मुँह भले लगा दे वाला। डायरेक्ट मुँह लगा देला। हाँ त? बिया सिया मत उपार। ना मौते ना मिले इसने मनई संग छोड़े बदे, ना हमा कीड़ा, ना बिच्छी, ना मनई, हमा केहू ना डसी कि हम मर बिलाए जाई। हमें केहू ना पूछी। ई सब देख घास हला, ई सब घास लेके चल, मारब गइया खाई, दूध दे, हम दूध पियब। सच्ची में पगलाए उगलाए गल है, का चाहत है? समझ का चाहत है? अरे मोरी माई, हम यह चाहत है ना कि तू चला यह बिया में पानी भर दे। कौन बिया में? ये पिछवा। पगलाई लई का? पानी ओमन भराई? तब कहाँ भराई? जहाँ पानी के जरूरत है, तहाँ भराई पानी। ये बियवा में पानी भर देवा, बियवा फूल जाई, हाली हाली उपरी, दू दिन उपारल जाई, तीसरके दिन लब से रोप देवल जाई। पानी के जरूरत हमरे पेटे के है, दे 70 रुपया तू बस। का? दे 70 रुपया, पानी के जरूरत हमरे पेटे में है, पेटे में। पानी 70 रुपया के मिलाला? हाँ, पानी 70 रुपया के मिलेला, वही से प्यास मिटाई। अपने चापाकलिया पानी ना है। कौन चापाकल? नलिया पे। त पीती नहीं त जनबी कैसे? ई डंडवा रख दा, डर लगत है, फट फुट, फट फुट मचाए है तू। ई सब अब उपार के दे, हम लेके जाई। अरे, उ बेहन है, संडा रोपे बदे उ रखिया गोर झूठ मत बका, झूठ मत बका, झूठ मत बोल कर। हम झूठ सुना ना चाहिला, सीधी सी बात है। सही में एकदम मुआई के छोड़बा हम, मैं मरी जाई जाए कत्ता हम। के? हम ही। मरे वाले थोड़ी कहन कि हम मरे जाते। हम का करी? तू ई सब उपार लेके चल घरे। बियवा में पनिया चालू करबा तब त बियवा उपरी। अकेला हम कितना उपारब बतावा? तोरे मुँहे लगल बेकार है, हम जाती घरे दुआरे। घरे दुआरे जात हा तू? आय? घरे दुआरे जात हा तू? तो कथी बिया पर तू घरे दुआरे का लेवे जात हा? हमरे ऊपर हाथ उठा दे, अब हम तोरे ऊपर हाथ उठाई। हमरे ऊपर हाथ उठइबा तू? हमरे ऊपर हाथ उठइबा तू? हाथ फुकले से तो। अरे फुकौना नहीं दे। अरे मेरी माई। मारी फुकौना, मारी। अरे मेरी माई। मारब अब्बा तोके, अब्बा मारब, अब्बा मारब तोके, अब्बा मारब, अब्बा मारब तोके, अब्बा मारब। पगलाइ के लेके फुकले से फुकौना। आ? पी के आई मूत। अब दिन भर तो बकवास, बकवास करिए, तो बिहान ओकर आँख फूटल ना देखा था, कहता घास उपार हम काँटा मारब। हाँ? जा तो हम फुकरस नहीं, नदी गड़ रहे, तो हम का कही? ऐसा आदमी तो फुकौना बना बियाहे कर है, रणुआ रहा है। हाँ? ऐसा मने तनिक तो कुकुर बिलार ना, कम से कम अपने के बेमत तक करलन, सुअर अपने के बेमत करलन, पोछी झरी, ओकरे बाद बैठी। तोहरे मती ना अपने खावे, कुकुर बिलार मने सब बेमत करल। चिरई चुनमुन जहाँ देखिए दाना, वहाँ चुन के अपन पेट भरे दे मरत रहत ही। आ तोहार फुकरस तू नदी गड़ जाता, कतो डूब के मर जाता तू चुल्लू भर पानी में, तब निकर हाल। तोहार ऐसन करतब ह, कोढ़ी फुकौना नहीं त। अगर हरकत देख देख के हमार एकदम आत्मा जर गया फुकौना के, मर ही के।